नतिगाड़ू पता न कहाँ गए हन, भैंस गोरू लेके राखी बांधे जाए के बा, अबे आए नाई। अरे राम, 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 अरे राम। का नतिगाड़ू आ गया तू भाई के राखी बांधे जाए के भैया के, कहाँ रहे तू कब से? अरे गए रहे भैंस चरावे, भैंसिया ससुरीन पोखरा में घुस गिरन जानू। चला लिया के हमरे नैहरे में भैया के राखी बांधे के बा। चला ठीक हौ, चलत है, जा तैयार होइ के आवे, सरवा पोखरवा में कूद गयो, कोई भैया तोर कुछ देतउ नाहीं, देत कुछ? हाँ, चला देही ना, पैसा कौड़ी जौन होए तौन देही, चला। कुछ नाहीं दे, चल जाए दे, अच्छा, जो तैयार हो, जो तैयार हो, तुरंत जो। अरे मारा यार, मेहरारू एकदम खुजात है, तेरी पता कहाँ शादी के हम फंस गए। अरे, तो हमेशा गरियौते ही रहत है। अब इनके भाई लगे पता कहाँ से खौरा फंसा, ये राखी बंधा, ऊ बंधन। चला लिया के चली, अब का करब? चला तैयार होइ के आवे दे, नाहीं मरबो करे रतिये सरवा, बहुत मारबो करे। चली रच के आराम कैली सरवा, का कहिए कुल पिया सरवा, भैंसिए एक तो लिया ये पोखरा में। अरे माई रे माई। चला। हाँ? चला, चला। तैयार होइ गया। तैयार हो, चल, अच्छा, चल। हम तोरो आफत बहुत बड़ी रहत है। ना कुछ दे की, ना कुछ लई की, सारा निदान एक कंजूस गरीब आदमी की हम जाई। चल, अच्छा, ठीक है। चल बैठ। का हम ऐसे चला? तोहे बिदा एरोप्लेन मंगवाई? भाई जी, तोहार दे रहन कौनो गाड़ी? मैं सोचे चार चक्का लेता है। अरे बपाई, बपाई, इनकर मुँहा देखा चार चक्का वाला। भाई जी, तोहार चार चक्का दे रहे हैं। बैठे चले को चला, नाहीं तो हम जात है भैंस चरावे अपन। चलो हाँ। भाई, ये चला हुआ करो। हाँ। पैदल चला तो वहाँ बैठब थोड़ी देर। देखा ना तू गाड़ी गिराए दे। नाही रे, हम बहुत पुरान ड्राइवर रही। हमहू थक गई, थोड़ा बैठ के हमहू चलाई जानी। चलावा। अरे तो मोट खाई बनी है भैंसी मतीन, का कही जाए, इतना हमार साइकिल तोड़ दो, चल, चल, पगला नहीं तो। तू झाड़ू। तबई चाहत रहे घीवा कहाँ खतम होई गे, इतनी मोट कोजन बाटे, पतील खाओ तबो मोटान हो, एकदम भैंसी मतीन लागत हो। चल, अब बेचारा तो मोटान लागत है। हाँ, अच्छा, बैठ, बैठ, चल, बैठ हो, चनिए चढ़ाई ली, तब तो फिर हम बैठब फिर हम। अब तैने गिरबी, चिंता मत करी। जय माँ दुर्गे, जय माँ, जय, जय माँ, जय माँ, जय माँ। इतना खराब रास्ता है तोहरे नैहरे ने, हमार मन नाई के हाथ सरवा ही बिजावे के, जौने गली गुच्चिम बा। अरे बापा रे, ए ब्रेक ना, ब्रेक उतर, अरे ब्रेक, ब्रेक ना, ब्रेक ना, ब्रेक ना। अरे भाई, भाई। अरे तो तोहार ऐसे रास्ता है तोरे घरे के, मारा हमार कमर तोड़ दी, एक तो खाई गदही, एक बनी हूँ। तोरे सही में मिले के ना, अरे सही बात है। अरे तोहार भाई जा मिले भाई के राखी माखी बांध। सरवा बड़ा टाइम होइ गया, रक्षाबंधन हमार बहनिया आवे वाली रही, अब तो नाई बाटे, हमें बड़ा टेंशन होत, सरवा मोबाइल फोबाइल नाई बाटे, पता न कब आए। भैया। अरे, अरे, आई गयो बहनी, आई गयो। हाँ, और? ठीक बा। अरे, कहाँ गयो ऊ? साइकिल क्या? नालायकवा? साइकिल खड़ा कर है। ओसे तो बड़ा परेशान हो, साइकिल लिया गई बा? हाँ। अरे सरवा, साइकिल से आई बाटे। का हो, का हो? बतावा। और ठीक बा, कैसे लिया का आई है? अरे साइकिल का राजू। साइकिल का लिया का आई है? और का हवाई जहाज की दे रखा है? ना दे रहे? तब दे रहे हैं। ना ले रहे पैसवा? जवन कुल दे रहे, नहीं दे रहे, हमें कुछ कबल दे रहे हैं? कुछ ना पा रहे नहीं सकते, अपने दम पे हम बिल्डिंग खड़ा करे, इतना बड़ा भैंस बेच बेच, खरीद खरीद, दूध बेच बेच। हाँ, देखात हउए। हैं? एक गाड़ी ना होई पावत बाटे, बिल्डिंग खरीदत है। अच्छा, ई बात छोड़। हाँ। कैसे के झेलत है? झेले का, बहिन रहे हमार। अब एक मारे भाई, कैसे पता चलता है शादी के है, अब होई गया, अब तो है, तोहार जिम्मेदारी हो, तोहरे घरे रहा तो खाना पीना पता है, खियावत है कि ना, एक हमें चल, ना अच्छा, पता। ठीक हो, पानी वानी लियाओ, थोड़ा पी हुई। पानी का, पानी तो एक बूंद ना मिले वाला बा। अरे बूंद पानी ना, गिलास में पानी लिया बा, बूंद ना चाहे। गिलासो ना मिले हमरे के यहाँ, इहो ना हो सिस्टम। लोटा में लिया बा राजू, गिलास कुछ ना मिले, अगर बैठे को नीचे बैठे ना है, तो हो ना आएगा। नीचे बैठे? बैठा भाई। ऊपर हम, ऊपर भाई नीचे बैठे। चल रे, हट सारे, हट जो पानी लिया। ऐसन बड़ा रंगबाजी देखावत है। अरे तो उ का थका है, एक तो हाथी मतिन बैठ के रही, साइकिल चलता ही ना रहा सरवा। ए, तो टंगरिये धइ के ना काट ले। राखी बनवा कागज दे ना, तो वहाँ लिया के चला जा। लिया के चला जाबा, ऐसे लिया के चला जाबा, हमरे घरे है। तोहरे घरे होई चाहे जेकरे घरे होई, निपोर घरे होई है। हाँ, रंगबाजी ना चले यहाँ। ए, इतना तुम भैंसिए चराए के जो थरिये ओरिये लेके आओ, राखी बनाए। सरवन खाई खाई हाथी भाई, कुल हमरे घर लिया ना मीठा उठा, मिठाई उठाई ना लिया हो? नहीं। अरे, अरे, मिठाई उठाई ना लिया? अरे यार, मिठाइया भी दे, रुक रे, मिठाइया तो है सब लियावत रहे यार। हाँ। रास्तवा में गिर गए, हैं? हाँ। रास्तवा में गिर गए, थोड़ा मिठाइया कुल चूर हो गए। हाँ। तो गरीब उन्हीं रहे ना, बांट दे मंदिर में। वाह, तोहरी नाई अमीर ना मिली है कतौ। अरे, बहुत अमीर अपने गाँव के राजू। बहुत ज्यादा देखात है, कैसे आई है देखात है। अरे, ये अपन स्टाइल है ना। अरे। जनाए चाहे हम लोग चला, तू टाइम वेस्ट जिन करा, हमें राखी बनवावे दे। ठीक है, तो भाई बनवा तो हम जानत है कैसे है। मिठाई हम लेके आए रहे यार, झूठ ना बोले। ई कुल का लिया है रे? तोके साफ साफ सुथरा ना मिलत? का करबे? मलिक चैन कुले हर गम लड़के। ला दीदी, ला, बहनी ला। रखिए दे रे। अरे तो का करबा, ऐसन तहार इज्जत ही न होए। हमरे घरे आए है बहनी हमार। रखिए घरे भूलिए। अच्छा रखिए। हाँ, ये था। ये राखी काटे हैं। हाँ। ई का हो? अरे वाह। ई का हो? जूड़ा उड़ा लेके चलते हैं। अरे यार, ई हम सोचे ना पैसा कम लागे, ई खरीद ले। एक ये बांध देंगे। चला ठीक है। चला बहनी, बांधा। अरे वाह, ससुरारी यार, बस कौनो इज्जत ही नहीं है। देखू मुँहा जिन फोड़ दू। काश मिठाई लिया हो तो मिठाई खाई। एके रख दे यार, पकड़ते हैं। तू है ऐसे बैठे। हाँ, अब अरे बांधा। रुका, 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 रुका। पैसवा मांग लू, बिना पैसवा के जिन बांधा रखिए। हाँ, बांध ले, बांध ले, पैसवा बादे मांग लू, बांध ले। पैसवा दे दे, तू टेंशन जिन ले, पैसा के, ई तो हउए मंगता। जिंदगी भर मांगे के आदत पड़ी हो। हाँ, मांगे के आदत पड़ गया हो। अब हाँ, क्या बा, उधारी भी लिख ले दीदी, उधारी भी लिख ले बहिनी, उधारी भी लिखवाइबे। तब का उधार रहे और फिर दे देब हम। भैया, पैसा था। पैसवा लिख ले ना, इहो लिख ले उधारी। लिख ले। हाँ, कल कहाँ उधारी लिखत आवत है? अरे लिख। ऐसन तू करा, फोन पे मारा, फोन पे मारा, हम आप, हमारा आईडी लिखे। फोन पे मारी? हाँ। रुक। फोन पे मारत है? हाँ। मार दे, अब फिर कहा जिन पैसा हाँ, हाँ यार, मारा तू। अरे पगला नाई है, फोन पे पैसा मारे के है, राजू आए, तो फोन और पे। तू ही कहा फोन पे मारे के है, हम मार दे, अब बात खत्म कुल। तो सारे पैसो हो गए। जवन 20-25 में सारे 20 का वो ले। एहू बांधा, ओकरे बाद तू जा, तोहे घरे काम धंधा होए नहीं का? अब वहाँ तो कुछ करे नहीं। बनवाई लो हो। सारन पनिया नाई पियाए। अच्छा, पनिया पियाई दे। कहा था ये नदी सुखाई के। 1% पानी ना है में। अरे नदी पानी अगर तू छेना लियाए होता तो का उसमें से हम छेना के पानी चुआए के थोड़ा बहुत जौन छेना के पानी रहा, कीड़ा उड़ा, तुम्हें दे देती लेके। अब जौन भा भा, अब अगली साल आऊगा ना, तो होई तब जवन कहबा तवन खियाई। अगली साल सही नहीं है, हम ऐसी न करब, तोरी के यहाँ आवे, इधर आ गई गलती से। चला ठीक हो, तब चला अब। हाँ। जा बहिनी, फिर बाद में आओ एक आध दिन। जा। हमारा पैसा दे दे। अरे दे दे हम, जा, जा। हो, ये फोन पे मार दे, ये तो चले जाओ, घर।